अरे हमरे दादा रे दादा, ई केतना गोड़वा बथत बाय, मुड़वा टनटनात बाय। लागत बाय आज नींद नाई आई, आ कहीं नींद आई भोरवा में आई, तो उहो लगी दखिनहिया चिल्लाए, "बड़की जिज्जी उठा, काम करे के बाय।" चाहे जवन होई जाई बहिनी लोगन, आज तो नाई उठब सवकेरे। हाँ, नहीं ते काम करत करत बुढ़ापा आई जात बाय, लेकिन त कामे के बहिन हमरे घरे हिस्सा दाजी बटला, आज नाई उठब या सुतले परल रह दीही, का करे दखिनहिया। अच्छा, बड़की जिज्जी नाई उठिया त हमरे का गरज चापे रही, हमहू बड़की जिज्जी के दाजी दारी मिलाई के सुतब जब तक बड़की जिज्जी सुतल नहीं है। अब तो बहिनी लोगन लइटिया वाला एतना खराब लाइट देत बा, चुकुर चुकुर देत बा, एतनी हाफ लाइट देत बा कि पंखवा नाई डोलत बा। चल अब बिहने है डिलिया पे तब ओके बताई नरैनी कटौना के। नखड़ा मार के सुतब बहिनी लोगन, नखड़ा का बहिनी लोगन, हम जरैया रोप दिहे बाटी, एतना हमार गोड़वा पिरात बा, एतना पाखुरा पिरात बा, मुड़वो पिरात बा, आपको कुछ समझे में नाई आवत, खाना पीना निके नाई लागत बा। देखत हिउ बहिनी लोगन, अबहिन सझवे मोटकी 20 रोटी दोहरले, अबहिन कहती बा खाना पीना नाई खावत, अरे मोरे दादा रे दादा। बड़ी नखड़ची, बड़ी नखड़ची मेहरारू है, ऐसन नखड़ची मेहरारू मिल जात बेड़ा पार बाय। का करी बहिनी लोगन, हम तो नाई नखड़ा वखड़ा कर पाइले, लेकिन तो बड़की ये जिज्जी से हमहू सीखत बाटी। आ खब हमार बहिनी लोगन, खब हमार बहिनी लोगन, हँसी हँसी अबहिन सझवा के अपने दीदी बहिनिन से बतियाए बतियाए आईनी खटिया पे जातन के बीमारी चापी लेहले। हमसे का बहिनी लोगन, चाहे बीमारी मन के चापे, चाहे अजारी चापे, चाहे को काम धंधा करे, चाहे जिन करे, जेकरे गरज परी ते करबे करी। हमही अकेले थोड़ी छपटिया छपटिया मारबे, उ सुतिहे, हमहू चलत बाटी आराम से सुतबे करबे। का सोची है बड़की जिज्जी, बड़की जिज्जी से हमहू एक चौका मनाई है बहिनी लोगन। ललकी भतार काटी नाई सुतल है, का बरबराती बाय? कहीं बहिनी लोगन हमरे नखरा वाली बतिया उहो ने सुनी गईली होए। तबो हमार बहिनी लोगन कउनो बात नाई, सुनी गई होई, सुनी गई होई। हम नखरा मार के सुतब तो उहो नखरा मार के सुती, दोनों जने का पट्टी पूर होई जाई। बलाई का बड़की जिज्जी के दी सुती गई कि अबहिन जागत है नी। जिज्जी, ए बड़की जिज्जी, लागत मोटकी भैंसिया नखड़ा मारी लेहले हमार बतिया सुनते। भतार काटियो नहीं ते, हम्मे बलाई के अजमाइश करत हैनी कि मोटका जिज्जी सुत्ती गई हन कि जागत हैनी। यंसे कम चलाक नाई बाटी, उ चलिहे डारे डार त हम चलब पात पात। हे देख ले बहिनी लोगन, हई महारानीन के दूनो, यहाँ लोगन महारानी बन के दिन उवनिया ले सुत्ते, हम नौकरानी बाटी जौन सबेरे से भोरवे से उठ के खटी जरी मरी। जिज्जी, ए बड़की जिज्जी, मरी गइलू का हो हमार बड़की जिज्जी? अजा मरू जातू तबो हमरे खाना पीना कम बनावे के परत। उ तो हम भतार काटी पहले से जानत बाटी, तू मनावत हो मरी जाई हम, लेकिन तू कुछ भी कह नहीं बुआ, आज उठा बनाई। ललका बहिनी, ए ललका बहिनी, लगत है इहो मरी गइनी का? मरी जाए तबो निक रही, दोनों जन का हिस्सा कम बनावे के परी। ओह रे मोई मैया रे मैया, ई तो सास वास अउती नाई है बड़की जिज्जी के। अरे हमरे दादा रे दादा, हमरे घरा में लगत है दू दू मरन परि गयल है। जा हमरे दाऊ बाबा, कहिए से सुमिरत सुमिरत तू आज हमार सुनी लेहला है। आज हमें विश्वास परि गयल, अगर पत्थर के रगड़ब त घिस जाबे करी। जैसे आज तू हमरे बतिया से पिघल गइला, इन्हें दोनों के उठाई लेहला है। अब पूरा जगह जमीन जायदाद हमार रही, कुल मलिकाना हमरे हाथ में रही। जा ए हमार दखिनहो जिज्जी, हम नाई जानत रहनी तोहरे मना में एतना बड़ा पाप सवार बा हमनिन खातिन। अब तो बहिनी लोगन बड़कियो जिज्जी के गहना गुरिया हमार रही, ललको बहिनी के गहना गुरिया हमार रही, अकेले मेल मेल के खूब पहिनब। आ एतना ढेर कुल्ले बहिनी हमरे कपड़ा लत्ता हो जाई, जेतना गौवा में केहू केहन नाई रही। का करी बहिनी लोगन, नखड़ा मार के रोवही के परी, रोवे त नाई मना करत बा, अंदरवा से आज मना हमार खुशी के मारे झूमत बा, लेकिन तू परस देखावा करही के परी। जानती बाटू बहिनी, आजकल का त इहू का डरिया बा, यहाँ लोगन का नैहरवा के यही है, बड़की जिज्जी के नैहरवा कहिए त कहिए देवरनिया जहर दे देहला, आ ललका बहिनी के नैहरवा के यही त कहिए जेठनिया जहर दे देहला। वाह हो बहिनी हमार दखिनहो, तू जुग जुग जिया भतार काटियो, हमनन के मरले पे एतना खुशी तू मनावती हो। एक दिन बहिनी लोगन काम करे खातिर का नखड़ा लगाए लेहनी है, तो हमनन के मारी ना ले। लेकिन तो बहिनी लोगन हमार ई नाई हमें समझ में आवत बा, हम तो हम नखड़वा लगौले ललकी भतार काटी का भइल, काहे उ सुतली परली बा, नाई उठती बा, कहीं फूला ललकी मर गइली का? अरे हमार बड़की जिज्जी हो, काहे छोड़ के तू भगलू अपने बहिनिया के, हमार जिज्जी हो? अच्छा, मरही के रहल हमार बड़की जिज्जी, भुइयां मरल हो तो खटियावा का करे अछूत कैनवलू? अब बाती बाती पे के झगड़वा करी हमार बड़की जिज्जी। अरे हमार ललका गोड़े खातिर। अबहिन बगैर गोड़े नाई मोटकनवा मरि सकती। ई देखा बहिनी लोगन मिला, ई हमार सास होइन, सास नाई दुश्मन हिन, दुश्मन, देखा नाई मंगतिन हम्मे, खाली खटावैनी। अरे हमार ललका बहिनी हो, तुहे चटनिया रोटिया बड़ा नीक लागला, तुहे खातिर हम बनौले बाटी, उठी जा खाबा, टमाटर महंगाइयो में खरीद के चाप के डरले बाटी हो ललका बहिनी। अरे दादा रे दादा, ई तो लगत हमरे मुँह मन से बाढ़ी आई जाई। ई तो जानी जाई दखिनहिया कि हम मरल नाई बाटी। बहुत कंट्रोल करत बाटी चटनिया के नौआ सुन के बहिनी लोगन अपने मना के। ए दखिनहिया, त हमरे दुनो पतोहियन के गोड़वरिया मुड़वरिया का जाए के बैठी बैठी रोए रोए सगुन साधती बाटी। हमार कौनो पतोह नाई मरली बाटी। अब इन्हन के जिम्मे बहुत काम सौंपले बाटी हमें। बुढ़ंची जैसे अपना काम करत करत हड्डी होइ गइल बा, वैसे हमरहुन से काम करावत करावत एकदम से हड्डी बनाने वाले बाय। न खइले के सुख, न पियले का सुख, खाली चटनी रोटी। अरे हमारी अम्मा, बड़की जिज्जी ललका बहिनी के ससुआ ढकरिया नाई आवत बाय, नहीं देखत रहलू दुनो जन का घर घोए नकिया बाजे। आज यह लोग नाई जिंदा बाटिन तब नकिया नाई बाजत या हमारी अम्मा। सही में का ये दादा रे दादा, हमार दुनो पतोहिया टुपुक परनी। अरे हमरे मैया रे मैया, अब का होई? अरे हमार मोटकनवा, तै अगर नाई रहबी त हमरे घर मन के धनवा गहुआ कैसे वराई रे मोटकी? केहू नाई रही जाई खवैया हो मैया। जेतना धनवा गेहुआ होत रहल कुल वही अपने डेहरिया में समवाई लेती रहली रे मोटकी। का करबू हमारी अम्मा, करेजवा पे पत्थर धरा, का करबू? अब बुलावा बूढ़ा उढ़ा के, हम लोगन के अंतिम संस्कार कई जाए हमारी अम्मा। यह मोटका जिज्जी ललका बहिनी के तेरहिया में उतना धनवा गेहुआ लगाई लिया, तोहरे करेजवा के संतोष मिल जाई। का हो बूढ़ा, का आज भोरवा भोरवा में नौटंकी लगाए बाटू? काहे रोवती हऊ कारण कह के? तोहरे नैहरवा के हम मरि गयल का? जाए हमरे बाबा अपने घर, तू दुलहसिया तुहे नाई लौकती बाय। जिंदा दखिनहिया भतार काटी हमें दुल्हन के लाश बनाने वाले। का भइल ली अम्मा, काहे रोवती हई? अरे हमार बनवारी बेटउआ तोहर सथवा छोड़ के मोटकी भागी गईली ए हमरे राम हो। अपने संघरिया ललकियो के लइके गईली मोटकनवा। बड़ा नीक भयल बाबू भैया लोगन, बड़ा नीक भयल, हमार मोटकनवा मरि गईली। अब तो हम पूरा गाँव भर में लड्डू बंटवाइब खुशी के मारे। जीव भैया लोगन कचुआई गल हल मोटकनवा के साथे रहत रहत। का करब बाबू भैया लोगन, चलत बाटी आज झटपट के सरवाए आई, वही गाड़ वाड़ी देब नदिया किछरवा। के अकेले जाई अयोध्या गंगा माई ओतने दूरे फेंकई के, उहो टाली के केरावा भारा लागी। अब ओतने में भैया लोगन बिहान हमार देखे नया बियाह। हैया कटौनू नहीं ते, रोज हमार बेलन का मारी खाब भुलाई गयल, बताई बे तुहे, कसरी निकारब कुल इकट्ठे। का ए दखिनहिया, ए हमार रानी अम्मा, काहे रोवत हऊ? हमार बड़की अम्मा मरली नाई हई, बगैर हमें बताए हमारी अम्मा मरी नाई सकती। हाँ कलुआ करौछवा, केहू के मरे के रही तो के बतावे आई कि हम मरे जात बाटी। थोड़ी बेर भैया लोगन नखड़ा कइले, जब तक दुअरवा पे लहसिया बाय मोटकनवा के। ए बनवारी बाबू, रोवा गावा मत, दुखी मत हुआ, सुखवा के बलाय के लेवा, निरहू के बलाय के लेवा, एन्हे दुनहुन के लहसिया उठा उठा लई चला, गति पति डारा एन्हन के लहसिया के अब। ए बुढ़ऊ दादा, कहाँ हमरे बड़की अम्मा के लेके जाबा? हमार बड़की अम्मा थोड़ी ना मरली बाय। कहत बाटी कि हमार बड़की अम्मा मरत त हमें बताई के मरत ने। काहे नाई लोगन हमरे बात के मानत बाटा? रोज हमार बड़की अम्मा हमें 20 रुपया देती रहली है। हमार बड़की अम्मा मर जाई त हमें 20 रुपया के देई? हाँ, हाँ, ललका चाची अलबत्ता मर गई भैया, हमार बड़की अम्मा नाई मरली बाय। ललका चाची हमें नाई पैसा देती रहनी। हमन दुनो जने मरी गयल बाटी, केहू के नाई फरक बाय, खाली सब अपने अपने स्वार्थ पे मरत बाय। पहिले हमारे अम्मा मोटकनवा के लई जात बाटी, लई चली पहिले मोटकनवा के फेंक आई, फिर ओकरे बाद ललकी के लई चली। जानत ही हमारी अम्मा टिकठी बंधले में टाइम लगत, एक नाते खटिया सुधे उठाए लेहनी के। बहुत गहुड़ी है बाबू भैया लोगन, उठती नाई बात तो बड़ी तेज से पिराए लगल है। लई चली बहिनी लोगन जल्दी से तोप आई बाबू भैया लोगन, का पता जागी जाई तो जी जाई। अरे हमार बड़ू जने, अरे ना लइके भागा हमरे बड़की जीजी के, करेजवा के दूरे मती कराए हमरे बड़कू जने। अरे बुढ़ऊ कहाँ लइके जात बाटा अपने जियत जी, अपने मोटकनवा पतोहिया के काहे लइके भागत बाटा? लइके जा जल्दी से। बाबू भैया लोगन, चाहे अयोध्या ले जाइए, चाहे गंगा माई ले जाइए, आ चलब सुते सुते मेलवो देख लेब। अगर हमार बहिनी लोगन नदिया किछरवा लइ जइहें, अबहिन हम जानत बाटू बाहर भीतर नाई गई, फरस नाई भइनी। वह तो हम सुत्ते सुत्ते जाब, वह उतरिए फरस वरस होई लेबे। ई बड़की जीजी मीनका ते काहे नाई हन? अरे दादा रे दादा, जब बड़की जीजी के नदिया में उठाई के फेंक दिहे झम्म से, वही पीछे हमहू के उठाई ले जाए के झम्म से फेंक दिहे। ए बाड़ू जने, तनी जल्दी बड़की जीजी के तोपी खन के आया, ललको बहिनी के जल्दी से ले जा, घर दुआर लीपे पोते के परिया छूत होई गेल बाय। अरे बुढ़ऊ, अरे हमरे बड़के पापा, हमरे बड़की अम्मा के कहीं नाई लेके जाए, हमरे बड़के पापा, हो, हो, हो। एम्मे बहिनी लोगन हमार सबसे ज्यादा फायदा बा दोनों जन के मरले के पीछे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।